ओटवा मैं प्रधान है तू, भौजी। ये भौजी ही का मौसी यही सारे, इनसे वोट मांगत है। चल। ला भैया, इलेक्शन के माहौल चलता है, कुछ दिन साला यूट्यूब प्रचारो करे ना आ गए साला, कैसे जीता जाए, का होए कैसे। लाओ अपने चेलवा बुलाई। हेलो, हाँ श्यामू, आवा चली यार, प्रचार के आवा जाए, इलेक्शन जीते का तो कुछ ना कुछ करे के पड़े गुरु। चला आवा, खवा पिया देवा जाए सबका। हाँ, आवा, बंटी पब्लिक व्यवस्था फुल होए भैया, जानता श्यामू, आवा तू बस, चाहे जौन कहिए तुरंत तत्काल सेवा, चाहे जेब में पैसा रहे चाहे ना, लेकिन सेवा तुरंत होए। चलो ठीक है, आवा फिर जल्दी हमरे लगे। प्रधानो नरक करे यहाँ, धान के सीजन चलता है, लेकिन प्रचार करे न जाब तो बंटी बबलियो न मिले। चली भैया, चली देखी प्रधान जी बुलाए हैं, का काम बा। प्रधान जी राम राम। हाँ चेला, राम राम। आए तो गया लगे, बात काटे ना गुरु, आओ बैठा। प्रधान जी, बैठक टाइम ना बा, तैयार हो, चली। ऑटो वाला मांगे? हाँ, चला, चला। चलिए ऐसे फिर। ठीक है, चला। ए, ना, तैयार हो जा, ऐसे चलबे तो बहुत तगड़ा मार खाबे तू। जब ये भिखारी आए। हाँ, हाँ। चल, रुको, एक ऑटो निकाल ली, चली। प्रधान जी निकल गए, मेहरारू खान तैयार होता का? आइए, चला, आइए। का करी, चड्ढिया ना मिलत रहन है। प्रधान जी वोट मांगे जाता है ससुरारी। अब हम चेला तोहन तो गया, अगर भिखारी बन के चलो चप्पल ना मरी, एक बार हम कहे चला जमाओ मारी थोड़ा, चली तब तो ऑटो मिले। प्रधान तगड़ा है, कुछ विकास करी है। कहाँ प्रधान जी, अबे टाइम ना बाल, चला आओ, चली। हाँ चेला, ऑटो मांगे भुलाएंगे रे, तू ससुरारी की याद दिलाए दे, हम बैठ गए वहीं खोए खोए गए, हम जाने न पाए हो, चलो। चेला कौने ओर चला जाए? प्रधान जी, ई वारी चला, ई वारी बंटी बबली मिले। तो का हुआ, बात है, यहाँ वोट ना जीता था, एक को चल। ते बहुत कादरे पिए, पिए ना, ले पिए पहले। सऊदी से का मंगा रहे तोरे खाती, हम कहे वोटम सार काम आए। प्रधान जी, मजा आई गए। चल फिर, चल जल्दी। ए भौजी, वोटवा मैं प्रधान है तू भौजी। ये भौजी यही का मौसी यही सारे इनसे वोट मांगा था। चल, यार जिन सारे मारे सब पैसा बर्बाद हो गया। चल। आओ। अरे प्रधान जी, आओ, बैठो, बैठो, बैठो। जानता, अब की बार हम इनको वोट दे, पक्का घरे घरे सबके योजना दी। प्रधान जी, कौन योजना है? अरे, मोबाइल टावर पे झूला लगवाए देब हम। हमरे राज में हर सोमवार लिट्टी चोखा मुफ्त मिले, फ्री में। तू प्रधान बन जावा, घरे भूखे मरी हैं सब। परसोत्तमपुर से सुल्तानपुर तक सड़क बनवाए देब हम, जीतब तो। पहले अपने घर के नाली साफ कराइए। प्रधान जी, घर चला ना, ज्यादा फेंक गया ना वहीं। भले चेला भाग जावा ना, तो भाई मरबो करत तो न दीत। के आ भैया? चलो प्रधान जी बैठा। किस प्रधान जी आया है? जानता प्रधानी को वोट आई बा मांगे खाती, घरे घरे चलेंगे पड़े। वोटवा हमाइन के दया जानता, इतना विकास कर देब ना कि गइयो भैंसिया ता गूगल पे चलेंगी। जानता बेटा, एक वोट के पीछे एक समोसा फ्री और इंस्टाग्राम के स्टेटस फ्री में मिले तोका। हमारे घर में 72 वोट, 72 समोसा मिले। अब की बार चकाचक विकास होए, हर घर में इंस्टाग्राम के स्पेशल क्लास हुई। क्या आया हो तुम सब? भैया, हम सब गांव वोट मांगे आई भैया, प्रधान जी आई, प्रधानी लड़त है। बोला अपने बाप का। बाबू जी, देखा बैरवा क्या है बात है। क्या है भैया? दादा प्रधानी खड़ा है। तो बैठा का करे यहाँ, खड़ा रहा। अरे। अरे दादा, हम प्रधानी लड़त ही। कैसी लड़ता है? कहीं मारे? अरे मारे, अरे ना दादा, खड़ा रहा, प्रधानी। अरे दादा, इलेक्शन वाला प्रधानी लड़त ही। के कनेक्शन काटे जाता है? अरे दादा, कनेक्शन ना, इलेक्शन। इलेक्शन? हाँ। अच्छा, अच्छा। एका बंटी बबली पियाए है। सब बंटी बबली। अरे बेटवा, भग मिले बंटी बबलिया। हाँ दादा, बिल्कुल मिले। एक बार जिता तो देखा हमका, गाँव में इतना विकास कई देब ना कि अपना को प्रधान करे ना हुई यारी बगली अपनी। अच्छा। काहे दादा, हमको वोट बना दे अगली बरिया। वोट तो तब देब बेटवा, जब हमका बीड़ी साथे माचिस फ्री मिले। ठीक है दादा, आपकी माचिस के फैक्ट्री तोरे घर लाग गई। हाँ, लगवा दे। प्रधान जी कह रहे हैं अगली बार पुल बनवाए देब, और घरे के हमरे नाली ना बनी है अभी। अरे बन जाए दादा, चिंता ना करा, अबकी जितावा। अरे दादा, अबकी नाली ना बन रहा ना, अबकी तोरे घरे पूरा सागर बन जाए। कहबो तो वहीं मछरी पालन खुलवा दी, वहीं बैठा रहा लाठी लेके। ठीक है बेटवा। बेटवा, हमका उहे प्रधान चाही, जौन गाँव में भजन करवावे। अरे दादा, भजन ना है, हम ऑर्केस्ट्रा करवाउब, तगड़ा एकदम। चलते दादा, हमका वो घर देखे का अभी। का बा भैया, भीख मांगा था का? ना दादा, ओटवा जौन मांगे, भुला गया था का? अच्छा, ओटवा। चला भैया। चलते दादा। अरे, कौन प्रधान को वोट देबी? चल, भैया। कौन देबी ते वोट? चल, भैया। चल, ते को वोट देबी? चल, भैया। चल, ते के को वोट देबी? अपने प्रधाने को वोट देबे। अच्छा, तू भूल नहीं देबे। आप सभी के गांव के भुल्लर प्रधान जीत चुके हैं। ये आज से तुम्हारे गांव के प्रधान जी हैं। वीडियो पसंद आया हो तो सब्सक्राइब करें चैनल को हमारे। और लाइक भी करें। और कमेंट भी करें।